श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु
अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम्
देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम् श्रीमन्निर्गुणमूर्तिसुन्दरतनु अध्यात्मवार्तारतम् देहातीतदशा अखण्डभजनम् शान्तम् क्षमासागरम् आज्ञापालनतत्परम् गुणग्रहि निर्दोषमूर्ति स्वयम् वन्दे प्रागजिभक्तपादकमलम् ब्रह्मस्वरूपम् गुरुम्